Name, name. Same खेते में है। अरे नेम, नेम मैं बोल रहा हूँ। अरे यार, तू बतावा। बताओ तो, I am rose going to मंगर का मेला, लाइक गोलैया, ईटिंग बंदर फेंकिंग। ये पागल है क्या ये? पागल ना है। हाँ। इंग्लिश तेज है। अरे यार, मैं सर्वे करने आया हूँ, उसका नाम बताओ घर भर का पूरा। प्रेमकांत के फोन कइ देते। हेलो। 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 सत्यम। हाँ, बोला। अउते यार, भैया की जगह चले के है। अरे यार, अभी हम ना आए पउबे। अरे यार, अउते यार, बहुत जरूरी है भाई। अरे यार, हमका हम टाइम लागे अभी। तो यार, हमारा तो व्यवहार के मतलब का रही है फिर? चला ठीक है, आवत ही यार। आओ, भाग के आओ जल्दी। का बाटे? चला आवा, चली यार। चला। कहाँ चले के? बैठ बे। और भौजी, का हाल बा? ठीक बा भैया। का का करे आए हैं, सर्वे करवाइ ला। अरे तई ढंग से बोला ना, मारबो करब बहिन। हाँ, कर। दुल्हन। हम। घर में कै जने हैं तोरे? दुई, दो, चार, दो, छह। छह जने यही। तोरे आदमी के? अब आदमी के नाम ना लेब भैया, तू बताइ दे ना। चला मान ले आदमी के नाम हम जानते ही, लिख लेते हैं। हाँ। और आगे बोला। और तो हमार नाम बा चटकीला। चटकीला। और बेटौना के नाम बा गोलू। गोलू। और बिटिया के नाम बा गुड़िया। बिटिया गुड़िया? हाँ। और इनके जौन का कथी बाबू हैं, राम उजियार। रुक जा एक मिनट। हाँ, नाम बताओ वाला। कौन वाला? बाबू वाला इनके। राम उजियार। राम उजियार? हाँ। ई कौन नाम आवा यार? चला, हमसे लिखे से मतलब है। और हमरे माई के नाम बा लड़ंका। अरे आ भगवान, लड़ंका नाम है? हाँ। झगड़ा उगड़ा करती ज्यादा का? अब पता ना, हमसे तो ना करती ना, गाँव में करत रही होंगी, तुम ना जाने। लड़ंका, चलो। ठीक है। अब केस तू इस हालत में चला आया, तनिक नहा धो ले होते कि कोनो बीमारी बा? नहा, बीमारी उमारी ना, नहात रहे, या ए डंडा करे रहे, हल उड़ा लेन। कहत हैं जल्दी से, बहुत जरूरी काम है, और ये हमसे करवावत हैं, यहाँ घुमावत हैं। दुल्हन, एको मिनट समय ना रहे, हमके चला जल्दी साथे। हाँ, तो हमका लिया जरूरी है ना, और क्यों लिया लेते हैं? अरे तो यार, कमो जरूरी नहीं ना। चला यार। आवा जल्दी। इस तरह जाबे ना, कुल मनई सोचे तो खजुली भा बाटे, दवाई लगाए घूमत बाटे। जा दे, कतहूँ पानी पाउब, नहा लेबे। हाँ, जा फिर जल्दी, नहीं तो चला जाई तो कहीं छोड़ू दई है। How are you? हमारे घर में तो क्यों ना आए हमरे? अरे, how are you? अम्मी खेते गए हैं, धान निरावे। अरे राम, मैं क्या कह रहा हूँ, how are you? तो ए प्रेम, प्रेमवा? हाँ भैया। के आया है यार, आओ देखा। आवत है। का भैया? अरे। How are you? रुक जा, बतावत है। My name is Prem Verma, my father name is, my mother name is, my sister name is, my brother name is, your name is कुत्ता, you like a dog, you like a buffalo, my village is very big, I am very smart boy in our class, village. ये पागल है क्या? नाहीं, पागल नाहीं ने, पढ़े है बहुत ना। इंग्लिश टू इंग्लिश बात करी थी, अपने क्लास में नंबर 1 आई थी। अरे पागल, मैं बोल रहा हूँ, मैं सर्वे करने आया हूँ। अच्छा, सर्वे करे? हाँ, कितने आदमी हो घर में? ई बतावा, अबे तक ना अंग्रेजी छांटत रहे हमरे सामने, अब बोला। Name, name. Same खेते में है। अरे नेम, नेम मैं बोल रहा हूँ। अरे यार, तू बतावा। बता दे, I am rose going to मंगर का मेला, लाइक गोलैया, ईटिंग बंदर फेंकिंग। पागल है क्या ये? पागल ना है। हाँ। इंग्लिश तेज है। अरे यार, मैं सर्वे करने आया हूँ, उसका नाम बताओ घर भर का पूरा। कैसा सर्वे करता है? इससे क्या मतलब है तुमसे? रुका भैया, हम समझावत है ना। बाबूगंज is a big बाजार, I want to cloth. तुम बता यार। कैसा सर्वे करता, बताओगे तब बताई। अरे तो उसी पूछे से का मतलब? आप मतलब घरे बैठा रहे, जीव उबियात रहा, हमका चाहिए सर्वे कर आई। कहो मतलब घरे बैठे जीव उबियात रहा, सर्वे करे लगबे? और का? ऐसी का मिले तो होगा? अरे बहुत लाभ हमका मिलत की। लिखा। बोला। भैया, इंग्लिश ही बाहर पढ़ पहले बाप का नाम बताओ। इंग्लिश। बाप का नाम? हाँ। सुक्खू। इंग्लिश से बाहर पढ़ के आ रहा का ई? हाँ और भैया। कौन है? हम आपन नाम? हाँ, आपे बताओ। पूरे जिला में स्कूल है ना उस तरह जहाँ हम पढ़ के आए। मंगरू। मंगरू। कहते भैया, हमको सिखा देता यार। और? अरे बहुत दिमाग लागत सीखे में। इनके नाम चोन्हर है। इनके चोन्हर? हाँ। कहो काका। और बोला। अवधिन झोर देता का बिना इंग्लिश जहाँ छांटे लागे इतनी देरी? हैं? कहाँ अवधी झोरत है? अवधी झोरा कहत ही ना, इतनी देरी इंग्लिश काहे में इनसे बोलवावत है? पढ़ा लिखा है ये ना, तो का करी, वो अवधी चलावत है। ए काका। और बतावा। पढ़े में बहुत तेज है, हम बता देते हैं, ऐसे ना देखा हमका। बड़ा पागल है लौंडे, एकदम लंठ है का तू? अरे तो ऐसे बोले रहा ना, अलबी तलबी मार चाटे हा तू। कहते माई को नाम लिखबे? अरे और का, जब जय जने हो तब को नाम बतावा। ना, वो तो हियाँ ना रहती फिर। कहाँ रहते? अरे छोड़ चली गई नैहरे। नैहरे? हाँ। जय जने है, तय जने के बतावा यार। अरे बताए तो उतने जने का। बस? हाँ। चलो। What is your मेहरारू भैया? I am not marriage भाई। Oh, I beg to say. चल यार, चल। ये कहाँ डेंगू चला आवत है रजिस्टर उजिस्टर लेहे? जय राम भैया सूरज। जय राम भैया। कस हो, कैसे? भैया सर्वे करे आए रहे। कहो, कब से तू सर्वे करे लाग गया यार? अरे भैया बहुत दिन से कर रहे थे, तोसे पूछे से का मतलब है? अरे काहे ना मतलब है? अच्छा ये बताओ कौने कंपनी से आया? अरे यार भैया असल में घरे बैठे बैठे जो ना जो ज्यादा है ना, हम कहे चली सर्विसिंग करे आई। सर्विसिंग? अरे सर्वे करे आई मतलब यार। का यार तू कैसे कैसे आदमी होइ जात हा बतावा? का बा? पगला उगला तो नाई का हा तू? अरे यार हमसे सर्वे करे से मतलब आ का पगला जाई हम? अरे तो हम काहे के बताई तोहका अपने घर के डिटेल? अब कहो, तू ही कैसे भा मूड़े उड़े में साबुन वाबुन लगाए चला आया इनके सथवा? अरे यार, या नहीं, कहा था हमका इमरजेंसी है बहुत, चला चला साथे। ये हमका लगा बुढ़वा का है पगलाए। अरे भैया जरूरी बा ई कमवा करे के हमका। अरे यार कैसे जरूरी है? हम कहते ही न कोनो डिपार्ट से आया, न कोनो कंपनी से आया, तो कैसे हम बताए दी अपने घर के ब्यौरा तोहका? यार 20 दा भैया बता दी, जीव उबियात रहा ना, तब कहे चली सर्विसिंग के आई। अरे यार तू सही पगला, सही पगला आई गया बाटे। हियां से निकला बच्चू मारे, बता देते ही। तो काहे मारत हा तू हमका? वैसे कामे करे आया है यार तू। हटा, अब, अब।